लाओ, हमारा गिफ्ट दे, जो ना बता दे रे। सुना। हाँ, सुनावा। सारे तो बेवड़ा है, ऐसे लागत बाटे का, उसे गिफ्ट छोड़ता, हम मोबाइल हम दे बाटे ओका। लाओ, अपने करेजे लगे फोन लगा ली। हेलो, हाँ बाबू, का करती है? अरे हम कुछ ना करते, हमें लाग रही बहुत टट्टी ना, हम टट्टी करते रहे। अरे तो का करी, पूछत यार, बताओ तो। तू का करती है? कुछ ना, बछिया खिलावत रही हैं। बस ये बछिया खिलनी निकलबे करबू जिंदगी में। अरे हमरो निकाल लगा ठिया आई के। अरे बाबू, बताई ना, हमरे घर में कहू है ना है, आज मिले चला आवत हो। हमरे घर में कहू नहीं है। हाँ, वही घर के पीछे मिले के है, और कहाँ? कै बजे? हाँ ठीक है, जल्दी आए, लेकिन कुछ काम है। अरे बाबू, एक बात बोली, जब मिले आवता कुछ मिले उले कि ना आए? अरे वही गिफ्ट उफ्ट, और का? का कहतिया करे जब मिले का? कसम भगवान मिले, बहुत कर हम हुआ होते। हाँ? अरे गिफ्ट उफ्ट का, तुमका जोन कहबू तुमका ओका लाके देबे। हाँ, मैं तो अच्छे से गिफ्ट लेके आया, कौनो अच्छे से भराई के। महंगा वाला चाहिए। और का? हाँ, लेकिन जल्दी आया, नहीं तो केहू आ जाए घर में, फिर दिक्कत हो जाए। जल्दी घर के पीछे आवा। ठीक बा। ठीक है, आओ। हम जल्दी आओ तनी। कहे के त सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। बाबू, का भा? अरे बच्ची, हाँ। तई माँ उहे बच्ची, वो चश्मा ले आउ तू तो। अच्छा, लेके आवा तई, रुका। हाँ, हमका देखात नहीं ना, तनी ला तो बिटिया। ले बाबू, अपन चश्मा। उल्टा है। अरे कैसे बतावत हूँ, एका लगावत नहीं बनत है हमका उल्टा सीधा। हाँ बाबू, अब चश्मा सही है, अब लागत है एकदम मस्त। ये बचिया, तू कहाँ ही तैयार वैयार होई के कहाँ निकरी है? जाते शॉपिंग करे। अरे शॉपिंग करे जात ये, देखत या जेठ के खड़ी दुपहरिया देखात ये है। अब बतावा, ये दुपहरिया में चिरई चरुंगल अपने घोंसला से नहीं निकरत है, अब तू जात या शॉपिंग करे। ऐसे का पड़ी दुपहरिया से शॉपिंग करे क्या, हमका कपड़ा लत्ता खरीदे क्या, सब चीज तो का करी? खड़ी दुपहरिया में बच्ची तोका जौना कपड़ा उपड़ा मिलत है, वो खाली समय मिलत का? हमार फ्रेंडो आवत यहाँ ना, उन्हों शॉपिंग करनी है, बिना हम कहीं दोनों जने चली जाबे। अच्छा, मतलब तोरे सहेली वहाँ है? हाँ। का बताई बच्ची, हमार मन तो नहीं मानत है, दुपहरिया में जात कहीं बतावा, गाँव देश के मनई देखत हन तो का कहत हन, फलानवा के बिटिया देखा जौना तो घूमत रहत है। अब एतरा नवधरी ना करायु, ठीक अरे बाबू, है? कहा था जेकर जोन कहा था है। नहीं तो ठीक है, जात तो है बच्ची, जाऊ अपने, लेकिन दहिने से होई के जाऊ, अपन बच बचाए के चलू। जुग जमाना आज के बहुत खराब चलता है, कलजुग लागा है। हमेशा जौना बाएं चलू, दहिने देखियो। हाँ, ठीक बा। देख ताक के रास्ता जाऊ। अब का बताई, बिटिया जात यहू, कुछ कहत नहीं बनता है तुमका। अब जा, चली जा, लेकिन इज्जतिया बचाए रहू बच्ची, जा। हाँ, ठीक है बाबू, जात हूँ। जा। जा, ये बिटिया जात यहीं, अब जाए अपने बराबर भय, यहाँ इनका कुछ कहत सुनत नहीं बनते। अब जौन मन कहे देखिए अपन, जा। अबे साले। लाओ देखी रे, कहू बाबू का हाल है। हेलो, हाँ, और बताओ बाबू, का करता है? कुछ ना, हम ऐसे खड़ी है। हाँ, यही घर के पास है, और करो हम ना। हाँ, खाना ना खा ले ही। का? नहीं, हम तोसे कल मिलब, आज नहीं। नहीं, आज ना, हम आज ना मिल पउबे, कल मिलबे। कल मिले का? कल उल ना मिल पउबे, हमका कल कतौ जाए के है, आज मिलब तोसे। हाँ, आजे अउबे मिले। ठीक है, अब हुईं मिला। अबे साले। कहाँ मिले के है? अच्छा, पुरनके अड्डो पे। ठीक है, आवत ही हुईं और टाइम से पहुँच जाए, ठीक है? पहले जैसे लेट ना करे। हाँ। नाही यार, आज मेरे पास टाइम है, कल ना बाटे मेरे पास टाइम। ठीक है, आवत ही, हाँ? अच्छा, ठीक बा, ठीक है, फोन रखत ही। ठीक बा। ठीक। जे अपने गई बाबू से मिली पहले हम। कोई दिखात नहीं है। अबे साले। ये भैया सेठ गेहूं लेके आए। हाँ, लावत है। हाँ? हाँ, लावत है। एका मरवा के लेके आवत है। घरे से लेके आवत है। कै रुपया मांगे हुआ? 10 रुपया। फर्जी बात ना करते यार सेठ। 10 रुपया महा, बेचे का कि नाही तोका? बेचे का जाए, काम का ससुराल जाते ही। हाँ, तो बेचे का 10 रुपया में लागे, दे तो दे, नहीं लेके जा। तू तो यार फर्जी बात करता। फर्जी बात हम नहीं करी। तो लाओ ता पैसा दे। हाँ, पैसा देते, रुका। कहाँ लेके आवत है? इस लागत है मरवा के लेके आवत है। ले पकड़ा। ई 5 रुपया गेहूं थोड़ी है। तोका चाही कि ना चाही? हमका 100 रुपया चाहिए। 100 रुपया के नहीं ना, 10 रुपया गेहूं है, 10 रुपया के है, 10 रुपया ले जा। हमका चूतिया समझ ले या का सेठ तू? तो हम चूतिया नहीं समझते, तोका चाही कि नहीं 10 रुपया? तू तो फर्जी बात करता है। फर्जी बात नहीं करते। भाई, तोका मरवा करो, ये बता देते ही। तू कहाँ आवा है, कब का भुलाई गया? तू बनिया घरे आवा, ठीक है? हाँ, तू बनिया बुद्धि भुलाई गया फिर। बनिया बुद्धि भुलावे ना हम तो एकर ले, तोका पैसे चाहिए कि नहीं चाहिए? हमका पैसा चाहिए। हाँ, तो चाहिए ना तो पाई गया, अब जा। हम पैसा ना ले जाब, हमका सामान दे दे। हाँ, ठीक है, लो, जा, का लेबा? ये चुर्रे मुर्रे कुरकुरे दे दे। ठीक है, ले ले चुर्रे मुर्रे दो ठे। दो ठे ना ले भाई, चार ठे ले, हम बता देते। चार ठे ना ले, 10 रुपया में दो ठे मिली, ले। चाय खत्म। कहा तई सेठ दे दे। का हो? एड़ी चॉकलेट दे दे। चॉकलेट खत्म है। अब भैया, वो तो पैसा दे दे तोका बाद में। नहीं, एका ले जा, खा, फिर बाद में ले ले, हाँ। चलो ठीक है, बोरिवा हमार देबा कि कहीं नहीं? बोरिवा ले जाए, बाद में ले जाए। तू तो यार फर्जी बात करत है। फर्जी बात नहीं करते, जात है कि नहीं तू? तो यार चूतिया समझ ले, बिल्कुल फालतू वाली बात करता है। नहीं चाहिए तो। हम गेहूं उठा ले जाब, ये उठा ले जाब, 1 रुपया ना देब तो। कुछ ना ले जा बाबा, ये धई लेबे। चला जान ते धई लेबे करबा तू। हाँ। बनिए बुद्धि ज्यादा लगावत ना। हाँ। अबे साले। इतना टाइम होइ गया, आधा घंटा होइ गया, अबे आए नहीं, पता नहीं कहाँ। अबे तो आज उनसे बोलब ना। का हो करेजा? भाई, टाइम आटा आवे का? अरे, कब्बे से हमारे हुई पुलहिवा मिलके बैठा रहे, जहाँ आवा तू पुलहिवा के नीचवा। हम आधा घंटा से हियाँ लखत ही। तू तो कहे रहो अपने घर के पिछवा मिलबे ना, हम पुलिया मिलके बैठा रहे, हम कहे ना, ऐसन जाबू देख लेबे तोका। कहाँ रहे आप ही? देखा तोरे बरे का लेके आए, नमकीन लेके आए, कुरकुरे लेके आए हम। हम नमकीन और कुरकुरे देखत हई, हमका जो ना, हम तो गिफ्ट मंगा रहे हैं अपने ताई। देख ला भाई, भाई हमरे पैसा वैसा रहा ना, गिफ्ट ना ले पाए, ये ले यही। तुमका मैं लेके घुमा के लेबे हुआ सुल्तानपुर। आ, चली जा। तू अपनी नमकीन वमकीन ना खा ले, हमका सुल्तानपुर बाद में ले जाए। अरे खाल कर जे काहे रिसियान है, तू को बता का चाहिए, का ना, चाहिए? हमसे ना बोला, चला। अरे नहीं, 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 नहीं। बस हम गिफ्ट मंगा रहे हैं, तू नमकीन लेके आवा। तोरे सिर के कसम खात ही, हमरे लगे पैसा भाई ना रहन, 10 रुपया रही, वही लेके आओ, कुरकुरे हम। अच्छा। का करे जे, तुमका का लागत, हम ता झूठ कसम खा सकी थे? नहीं, खा तो नहीं सकता, इतना विश्वास है। अरे तू मर गया, अब हमारे का होए का सोचा पहले कब? यो एक बात तुमका बता देते ही। हाँ, बोला। हमका छोड़ के केहू का और आँख दिखा के लख लूँ ना, कसम भगवान आँख निकाल लेबे। तो के काम लखे जाता ही, एके मतलब तू मेरे पर शक करत है? अरे नहीं करे, हम तोरे अपनी आँख एक बतिया करते निकाल देते, और देखो ना तू। चार आँख होई है। अच्छा, लाओ तो हम जाते हैं, हमका लेट हो जावे, माँ बाबू रोम। अच्छा, ये बताओ, कब मिलबो फिर? अब 4-5 दिन बाद मिलब। फिर यार, 4-5 दिन बाद हमको तो हमार मन कहा था, तो कहो चला लिया चलिए अपने साथ होए। नहीं, तू जा, नहीं, हमार बाबू देखी ना, मैं तो बिगड़बो करनी, सही बतावा तू। तो जा फिर घरे न जाओ, का बता देते ही सीधा। हाँ, ठीक बा। और ये हमू नजर उठा के लगू तो गोड़ तोड़ दे, तो आगे उठा देते। हाँ, ठीक। जा सीधा घरे न जाओ। हाँ, जा। फोन कर पे, फोन अबे उठा। साले। हाँ, ठीक बा। ये सब जिंदगी में खा ली जात है। 5:30 बजे बोलाए रही हमका, कहीं ही ठाई मिला पुराने अड्डा पे, और ये अबे तक आई नहीं। सही बताओ, ये लड़की धोखेबाज होबे करती, एक के कबो ना होती हुए। हम कहानी किसी भरोसा इनके ऊपर कैले है, पता नहीं। का हो बाबू, का इतना गुस्सा ना है? गुस्सा ही ना। का भा? तो उसने बताओ, इतना प्यार करी थे, तू इतना देर से खड़ा होके वेट करावत ही, हम लखत ही, और तो अबे तक कहाँ रहू तू? अरे घरे पर ही नहीं, थोड़ा टाइम लग गया आवे में। अच्छा। हाँ। मतलब कि इतना सज धज के कैसे आवती है? अब मतलब सजबो बजबो ना करी। जे रस्तन देखे हुए का कहे बताओ, कहाँ जाती हैं? हम कहीं गए हैं शॉपिंग करे। अच्छा, तो सुना, हाँ। आप गाड़ी गहने धई के तोरे खातिर गिफ्ट लावा ही, ल्या। अरे वाह बाबू, तू हमसे इतना प्यार करा था? और का? हमका पता नहीं रहा। ई बतावा, तोसे हम प्यार करी थे, तोरे ऊपर इतना भरोसा करे बाटे, तू और केहू से ना बतियातू? हाँ, बाबू, दोस्त ना बतिया। बतावा ला, तोरे चक्कर मा आज आपन गाड़ी गहने धइ दे बाटे। अबहीं घरे वाले हमरे जनिहैं त का कहिहैं, बतावा तू? हाँ बाबू, ये तो बहुत गलत काम करे है। लेकिन अब का करी, तोरे खातिर करे के पड़ता ई सब ना, नहीं तू तो दूसरे के बार पटा लेतू फिर। नहीं, ऐसा ना कबो ना करबा ऐसा। हम हमार फोनो बेच दे बाटे, आज से हमार तो बातो न होई। एक काम करा, एक पैसा धरा, आपे फोन खरीद ले, हाँ, अब नहीं, तू लेहे जा, अब हम व्यवस्था कर लेब आपे। फिर बतिया कैसे होई? अरे होई जे, नवा नंबर लेब, नवा नंबर से फोन करब। ठीक बा, फिर रात में करा। ठीक है। हाँ, ठीक। जा। जात ही हैं। बाय बाय। वो तो गरीब है, लेकिन वो अमीर है। इससे बढ़िया, हाँ, वो 10 रुपये वाला कुरकुरे लेके वरान हमसे मिले। ओका फंसा दी सही रही। जल्दी ही साहिब लगे फोन करे, पुलिस लगे इनका फंसा दी। अबे साले। हेलो, हाँ सर, वो एक लड़का है ना, वो मेरे को बहुत परेशान करता है, मेरे को छेड़ता है, उसको ज़रा देख लीजिएगा। हाँ सर, आ रहे हो? अभी आओ। हाँ, ठीक है, ठीक है सर, रखती हूँ, आओ। ठीक। अरे सर, आप आ गए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताओ, क्या मैटर? सर, वो काली है ना, मतलब लड़का है, वो मेरे को बहुत परेशान करता है, मतलब कि हमेशा हाथ धो के पीछे पड़ा है। और? और वो भानु यहाँ। हाँ। दो जने यहाँ। ये दोनों जने परेशान करता है? हाँ, दोनों जने करता है। तो का करत रहे, बार बार फोन करत रहे? हाँ, बार बार फोन करत रहे हैं। ऐसा है, पगलान है दोनों, ऐसा करा, दोनों को फोन करके बुलाओ। हाँ, ठीक है, बुलावत ही। बता दे। पहले काली लगे बुलावत ही। हाँ, बुलाओ। हेलो। हाँ। अबे साले। अरे, बग्गी मामा का तोसे कुछ काम आ थोड़ा सा। अरे, अबे मिलत रहे 2 दिन पहले तोसे। नाहीं, हम खेतवा में हमरे बाबू सुअर खरीद दे हैं ना, वो हेरे के पता नहीं कहाँ गए। देखा भाई, ज्यादा मया हो ना दिखाओ, मया आई तो मऊ बहुत मौका। चला ठीक है, आवत ही। हाँ, जल्दी आओ लेकिन। ठीक। अब भानु के लगावत ही। हेलो। अबे साले। हाँ, कहाँ पे है? जल्दी आवा, यहाँ बगिया में कुछ काम है। जल्दी आवा। हाँ, जितना जल्दी हो सके। का कहत है? अबे तो गाड़ी गहने धइ के गिफ्ट दे गए अबे, और बगियो में कौन अर्जेंट काम पड़ गया जौन आई इतना जल्दी? चिल्लात काहे बाटू? आवत है, 10 मिनट रुक जा। चला ठीक है, रखा। हाँ ठीक है, जल्दी आवा। आवत यार, दोनों जने दुरुस्त कर दी था भाई। ठीक बा। अबे साले। का साहब, कोनो बात हुई गया है का? ठीक नहीं, बहुत बड़ी बात यह है। साहेब, बतिया का हुआ है? तोका काहे बुलाया? ए, हियाँ का करतिया है? का शकल देखे बिना ये बुलाए? का देख ला? ज्यादा बता थे। साहेब, तोरे सामने खड़े को मार दिया, कुछ बोलता ना तू। अब का बोली हम, जब देखत है तो हाय सहुरवा ऐसे हाथ शकल दिखावत है का? हैं? मैटर का रहा नहीं बतावा, काहे बरे तोका दू जने के बुलाया, काहे का परेशान करे थे? तो साहेब, ये के हैं, इनका हम नाहीं जानित। ये के हैं? इनका ना पहचानत ही। ये तो साहेब हैं, इनका जानत ही। ये दू जने कहे भी ना आवा हियाँ, बतावा तू। और हमका कहे भी ना बुलाओ हियाँ। हम तोसे बतलात रही नहीं, हमारे का इनका नंबर पे आई रहे, हमारे लगे बार बार नंबर जो ना फोन करत रहे हैं, इनके नंबर ब्लॉक कर, दूसरे नंबर से फोन करत रहे हैं, हमारे लगे मैसेज करत रहे हैं, हमका परेशान करत रहे हैं। एकर मतलब हमहू से बतियात रहो, इनहू से बतियात रहो ना? नहीं, इनसे ना बतलात रही हैं। तो? तू इनसे बतलात रही हैं। अच्छा। अबे तो साले। पूछ एक बार पता चले। पूछ ला। काहे झूठ बोलती है? मिले बरे तू बुलावत रहू, हम बुलावत रहे तोका? कहत रहू बाबू, हमरे बरे गिफ्ट लेट आया, कहत ना रहू? ये बतावा, तू हमसे कहा तू प्यार करी थे, अब ये कहत है तू फोन करत रहू, तू कहा कि वो फोन करत रहे ने, अब तो हाय मानी कि इनके मानी? अब बताओ, तो गिफ्टो देत रहे तोका, बतावा तू, तोरे चक्कर में हम तो बर्बाद होइ गए। अब गाड़ी गहने धइ दे, और तोका लाए लाए रोज रोज गिफ्ट दे, रोज रोज मिले आवत रहे हे, जब बुलावत रहू फोन करत रहू। अब बतावा का करी, बोला। हम तो दोनों जने बतलात। साहेब सुनिया, एकर मतलब एक खुदे फराड ही है। हमार दोनों जने जिंदगी बर्बाद कर दी। लाओ हमारा गिफ्ट दे, जो ना ए, सुना। हाँ, सुनावा। सारे से बेवड़ा है, ऐसा लागत बाटे का उसे गिफ्ट की छोड़ता, हम मोबाइल हम दे बाटे ओका। समझे नहीं, मोबाइल हम दे बाटे। ए, साला। साहेब, हमार गर्लफ्रेंड लइए, कम से मोबाइल पैसो थमा देवा दे। अबे साले। अरे हमारा गिफ्ट दे दे साहेब।